ओरिया हो चाची, हमरी ओरिया, तनी करवट फेरा हो चाची, हमरी ओरिया। के फेरी राजा तोहरी ओरिया, तोहरे गटई के गुरिया गड़ेला छतिया। ओरसे सब पिटाई के एकदम हम छुट्टी है। अब फलनिया हरे के दे के है मजूरी, सोचत है उन्हान के मजूरी दे दे, हमहू पाई जाई छुट्टी। एक दी घर में पता नहीं का करत रहा था, हरदम घरा में कुछ काम का नहीं है कि काम करी कुछ। घरे में ससुर झाड़ू पोछा कुछ नहीं लगा है। हम सुबेरे से आए के हियाँ बैठा है, सोचत है कई ले, तो कुछ काम होत नहीं बाटे। अरे सुनबे कहाँ हा? इनका का भवा, सबेरे एक पैटी के टोस दीना, चाहे एक गिलास भर के दीना, आ पी के गरजत हैं, तब चिल्लात हैं। कहा ते है, फलनिया आ रहे, मजूरिया दिहो। ई मजूरिया के हमार धरम ना आए, हम अढ़ैया तराजू ना तौलबे, तू अपन द्या ना का। पता नहीं का हरदम ते कपारे चढ़ी रहा, कहा ते है, चला जाई दे दे तू सरसई, आ जाई पेराए आई। अच्छा, तू अपन लई लिहा, आ जाया पेराई आया, आ हियाँ अगल बगल ना पेराया, जाया पटेल नगर पेरावे। 5 किलो में 5 किलो तेल देत हा, हियाँ कम देत ही, आ हम तनी से खेते जमैया ही। अच्छा। अरे का करे खेते जाऊँ, संझा सुबेरे हतन हम खेते में बहरान रहा थी, का है काम हुआ खेते? हमार घरे में दीदा नाय लागत हा। हम साय में नाही, हमेशा ही घरे मोलरी बैठी रही। ई जौन लाली लिपस्टिक लगाए के का करे जा तू, का अलुइया का सरसैया के देखावे जा तू का? ए भगवान हो, इनके दिमाग नाय बा। हमका तू जानत है, अगर तुरंत हम सबेरे तड़के नहाए तो मेकअप जरूर करी थी। अब हम कई ले तो तू कहे जरत है, एक एक मनई करे के बाद खुशी होती। अरे सरसैया के देखावे ना जाई थी, हमार सोहाग बना बा तो हम करी थी। अरे देखत यहाँ मोछा दाढ़ी पक गा है, झुराए के एकदम हो जाते हैं, तो का मेकअप के लाग जाए संझा सुबेरे। ओकर जनता यही कि तू बुढ़ा के राठा हो गया है। हो जल्दी जल्दी भूख लगी बे, खाई जौन है। चाची खेते में जाती हैं। लगत है आज भगवान हमार सुन रहे हैं। अब चलत ही हम खेते में कहीं चला। साले तू। क्या बताई चाची, हमरे दिल में इतना समाई गई हैं कि इसे अंदरे अंदर पीस के रह जात ही। नहीं बतिया उनसे कह पावत ही, ना हम कह पावत ही, लेकिन तई चाचा के हमरे डेर लागत है। अब आज चलते चाची हमरे खेते में जाती हैं, हमहू चलते ही खेते में। आज हम अपने चाची से पूरा बगिया में बैठ के अपने दिल का अरमान आज पूरा बिताओ, उनसे पूरी बात पूछब। अगर साले मान तू जाएंगे तो ठीक है, ना मानी है फिर उनका मनाओ। कहा ताई हम जात ताई टहरे तो तू सुनते ना है हमार बात। छोटा बच्चा कहाँ गवा भतीजवा? अरे वो ससुर गा होई, कहूँ घूमे गा होई। और ना, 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 तारे का जैसे बचपनाई बुद्धि बाबे, का है घूमे पड़ोखा होई जा है। और आ चिलम चटुआ वा आलू भूज के खाता। का हमका बड़बड़ाता, हम तो अपन आलू खाते। पेल ला, पेल ला ससुर, पेल ला। अबे ससुर तो है बचपनाई बुद्धि बाटे। अरे वही डिब्बा में रखा है चुसनी वाला दूध पिया है इनका ससुर का। आ चुप रहता, हमका बड़के के नाय का, छोटके के नाय काम बा, बड़के के काम बा। तो जा, जा ना, जा ना खेत में कौन गोड़े जाए के है। हाँ, हाँ, जात ही। संझा सुबेरे एकदम अघवाई ले है, न कौनो काम का है, आ इधर उधर छुछू छुछू करत रहा, तो मनई लगाए कि हम खुदे काम कराई कि भगवान, ऐसी हम जब से बुढ़ान चला जात है, तब से एकर ठिसान औरे हो जात बा। चली देखी कौनो कुछ काम बूत करी घरे का। जान के हमरे चाचा मोका बरबरात रहे, बताओ हम लड़का लागे काम को कहता है, चुसनी पकड़ा दे, बताओ वाले है ना। ए, चलबे? हाँ, चाची, कहूँ मजाक करत है। चाचा, देखा, टुकुर टुकुर लखता। मजाक का एक दिन सही होइ जात है। चला। सही चाची। चला, खेते टहरी आई। चला भी, चला। चला। चाचा, कहन जा, सुबेरे कंडी है, तो घाम में कहीं देख, मचा है, राज यार है। अहूँ ऐसे हम कहन भेज दे यहाँ कंडी जो दिया। मोरे चाची, एका मोरे भाई अगलिया कहाँ जाती? एनहू जब से बियाह भा चाचा, जब बुढ़ात जात है, इनके जवानी मान नहीं है। साले तू। आजकल जुग जमाना बेकार चलता है, मनई का समझिए, सक जाए लड़का लिया जाती। ऐ खेतवा कह दी का करे जाती है, कल है चाचा निरवाए ने मनई कई बार अभी। अब अहूँ आज चलब इनके कार दर्शना देखब का करत ही चाचा के। तब बताउब चाचा के। का चाची? हाँ। ये बतावा, झुरइया लखत रहन जब कंडिया समकियावत रहन। हाँ। अरे लखाई दा, मतलब भतीज या चाची, माई सबही खेते बारी में साथे जारी घूमे टहरे, ओकरे लखे से का होई? इतना न शंका कइ ले जाई। अरे तनी डर लागत और का चाची, आवा चली। चला कहत ही, जानत हा, अब आज से तू हमार भतीज ना भया। तो? जानत हा, इतना तोरे चाचा एकदम बुढ़ाए के लटक गए हैं। आज कितना दिन हमार बियाह भय होई गवा, लड़का बच्चा भा होते तो बरोबर होई जाते। ए चाची, हम यह बतिया कबे सोचत रहे चाची, हम का बच्चा, आज 2-3 महीना से तोहार हम कार रवैया देखत हई, तू बच्चा का कहे चाहत हया? ए चाची, कही, कही। हाँ। चाची, कही। हाँ। लेकिन चाचा से न कहियो। नहीं, नहीं। हाँ? नहीं। न कहबू ना? नहीं। अच्छा, बतावा, का तू बनाए रहे? अरे बच्चा, इहै बात, दाल चावल बनाए है रे पगलवा। ए चाची, एक पर हाथ जे रखने वाला खड़ा होत बा। अरे का खड़ा होत बा? अरे रोना ही है। अरे तो इहै बताऊ त पगलऊ, चलावा चली आगे तैस तो हुआँ बढ़िया बतला दिया, मान ला अगल बगल वाले कहूँ आवाज जाए। हाँ चाची, चल, चल। चल। खेत ओत बढ़िया है कि देखा, देखा ही आई तैस बढ़िया आनंद मिलत खेते ओते। वही घरे मोबरी में रहा, नाही ठीक रहा, हियाँ आवा हो। अच्छा जी। आज तोका जंगल में ज्यादा नीक लगा लिया के चल देत। अरे तोहार अबे लड़कइया बुद्धि नाय गई बा। सब चाची। तब हियाँ बा बैठित बताई ना। कहाँ तोर ऊपर बैठ ली का? साले हमरे तू ऊपर ना बैठा, ऐसे बैठा। हम ही कहत हई, हम ही कहत हई। हाँ। तोहरे चाचा एकदम बुढ़ाई गा है, तू जनते ही है। हाँ, हम तो जानत ही चाची, बात सही है। लेकिन हम कितनी जवान ही, तू जनते ही है। अरे चाची, तू ऐसे बात करती है, सब दिन हमरे चाचा तोहका देख रेख करेन, खवान पियान तोहका। अब आज चाचा हुए कहा दिया कि बुढ़ाई गए। का देख रेख करेन? आज लड़का बच्चा भा होते न त हमरे बरोबर होई जाते, एक ही लड़का नहीं हो आई पाए। का करबू चाची, अब चाचा के जानती है समय, का करबू, भगवान के नहीं मंजूर रहा, नहीं लड़का बच्चा भा है, तो हमरे अब चाचा कौन गलती है बताओ? अब तोहका हम का बताई, तोहका खुल के लगत है हमका बतावे के पड़ी, तू हमार बात समझ ना पउबे। बताओ अब खुल के। बतावत ही यही कि तू हमार लागा भतीज। हाँ। हम तोहार लागी चाची। हाँ। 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 तो ई जान ला कि आज 3 महीना से हम ऐसे मसमसात रहे हैं कि अपने भतीजवा के हम पटाई लेई। आ दुनिया मनई दिल्ली, बम्बई, पूना लइके भाग जात है, साल 2 साल अउबे न करब, साल 2 साल के बाद आउब, बढ़िया दबियाए के रहब घरे में। तो ए चाची, अबहिन तो बात मन कहे हो, तू 3 महीना कहत या, हमका हो गया 5.5 महीना। साले तू हम आउ के सोचत सोचत एकदम से खनवा खा ली, खनवा नहीं किया, तोहार मेकअपवा देखी तैसे हम ओंघाई जात रहे। हमके अरे बाप, इतनी चाची हमरे नीक यहाँ, चाचा हमरे लटकत चला जाता है, कब मुलाकात चाची के लिए। अरे करेजा हो, यही बतिया हमरे कबई से मन में रहा है, लेकिन हम नहीं कह पाए। तो ई बतावा, आओ बतावा हो राजा, का हाल या? ए चाची, अब तोहका हम चाची ना कहा। ना, हमहू तोहका आज से बच्चा लेकिन एक बात ध्यान देहु चाची, चाचा से बात ओपन ना करियो। ना हो करेजा, चाची माई भूल जा, आ चाचा की मारा गोली, चाची के लेके चला बम्बई, पूना, दिल्ली, बड़ा बड़ा आबा ढाबा देखावा। अच्छा। आ जहाँ एक आध लड़का बच्चा होई जही तो आउ तो बात पूरा है, तब भरे में तोहरे चाचा और लटक जइहैं। सुना? चाची बात तो सही कहत है, लेकिन नाहीं बात को चाची ना कहा। ना, आज से आपन तोका मेहरारू बना। हाँ, ये तो हम चाहते ही रहे। और चाचा जानते हैं, कबाब का हड्डी ना बन पावे। नहीं, नहीं। उनसे मतलब ई बात ओपन न हो पावे, लेकिन हमार जानती है, एक भाई झुरैया बा, उ झुरैया देखे बा और सारी बात दे चाचा से बताए। हाँ, ई बतिया सही है, उ देखे से यही बरे कहा दे, आवा हम तू चली भाग चली। आज के आज घर खाली करे के है, झुरैया के बताए से पहले यहाँ से चले के है। ओकरे बाद गाड़ी है 4:30 बजे का चौकी से सीधा बम्बई के लिए, और तुरंत तैयारी बनवा, ओकरे बाद निकले यहाँ से। हाँ। समझती है? अब यहाँ बीचे में ना रुका। सही कहा, चलावा चली। खड़ा हो। ए चाची, हमरी ओरिया हो चाची, हमरी ओरिया तनी करवट फेरा हो चाची, हमरी ओरिया। के फेरी राजा तोहरी ओरिया, तोहरे गटई के गुरिया गाड़ेला छतिया तोहरे। चला, चला। चली हो राजा। अरे रोका, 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 तू यही ठाई खड़ा रहा, हम यूं गए यूं आए, आ तोहरे चाचा ऊपर सोवत होई, खाली चार ठी साड़ी भर अब गहना ले, ताकि रास्ता खर्चा भरे। आए के बाद में कुछ मिली है यही ना। हाँ, जल्दी आ। यहीं दर पे रहे। जल्दी आ। ऐसे जाके दरवाजा बंद रख, खट्टा से बोली। जल्दी, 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 जल्दी। का बे झुरैया, आ ससुर चार ठी उपरी बरे ही मरत हा सुबेरे के मोबाइल देखत हा। अब चाचा तू कहा जा यार, छाहे राय जे हुआं हटाई जनते कह दे घाम कहते आओ जल्दी, एका झुरवावत रहे भाई। आज ये ससुर जी, तो तोरे चाची कौनी कहती गए बे? चाची, ये चिलम चलुआ है खेतवा का, इत्ते गहन मारता, बस कंधी में कंधा हाथ रख के। ये कहा था, अरे 2 घंटा हो गया बे, वहीं मारा था, है क्या दोनों? मारा तहाँ के जिगर तहाँ भगवान जाने, तोहार मेहरारू हुआ चाहे जौन करा। ए, चल घरे पे खाना वाना तो चाची बने है, चल जल्दी आओ। चलो। आओ जल्दी। कहाँ थे बच्चा? हाँ चाचा। ए, अपने चाची लगे फोन लगाओ तो। अरे जा देखा वो बिजी रहा जी, का फोन लगाई? लगाओ बचवा जल्दी। रुका लगाओ। हाँ लगा। एमा कुछ दूसर बतावत गया है। का बतावत गया है? कवर छेद से बाहर है। अरे फिर से लगाओ ससुर, कवर छेद, और फिर से लगाओ। मोबाइलिया में घुस जाई हम चाचा। अरे लगाओ बच्चा। अब स्विच ऑफ बतावत गया। स्विच ऑफ बतावत गया? हाँ, हमका कुछ दाल में काला लागल बा चाचा। अरे ससुर घर में देख पहिले तो कहूँ आए तो नहीं है। हाँ, देख अब हाँ। आओ चल खेते में तो। लागा चाची खेतवा निरावे लागी, चल आवा चली। अरे मनई करे रहे, चल। रुका, रुका, रुका। कहा था अगर केहू पूछी ना, अबे तोहन लड़कइया बुद्धि बताई, हम नेवता जाते हैं। हम बताओ, तू बता। अरे हम बताइ देब नेवता खाए जाते ही। ठीक है, चल। चल जल्दी।